अरे भगवान, हम कहाँ चला आयन? हियाँ त चारी ओरिया बदरा बादर देखात बा। अब हम गिरतौ नाय हई, बदरा म चलत हई तब्बौ। आ यही सार कौनो गेटो फेट लगाए बा, सीढ़ी उढ़ी बनवाए बा बढ़िया। या भगवान, का बा ई सब, कैसे होत बा? हमरे त समझिन मा नाय आवत बा। कलिहाँ कहाँ रहेन हम? अपने घर नाही। अरे भैया, कलिहाँ त हम राजू अस्पताल में भर्ती रहेन हो। अरे भाई, कलिहाँ दुइनो बहिनिये मिलके मटकी ये सढ़ुआइन। अरे बहुत मारिन हमें यार, ले झाड़ू, ले बेलना, ले लाठी। अरे भाई, हमार हड्डी पसली सब टूट गए। लेकिन हमें तो अस्पताल मा हुए चाही, अरे हियाँ हम कहाँ चला आएन, कौने जगह आई? कहूँ हम मरी तो ना गएन हो भैया? अरे मोरी माई, हम मरी गएन का हो? हम मरी गएन का भैया? इतना जल्दी कैसे मरी गएन हम? अबहीं तो बहुत जीतब। भले भवा मरी गएन। हाँ, मेहरारुआ से तो पाला छूट हमार। भले भवा, अब मेहरारुआ मार तो ना पाए हमें। लेकिन मरक बदिया हमें नरक मिला बा कि स्वर्ग मिला बा? ई नरक आय कि स्वर्ग आय? यहाँ तो सार कहूँ बोर्डो फोर्डो नहीं लाग बा नरक स्वर्ग के। ई तो गजब सार झमेला भा, न नरक पता चलत बा, न स्वर्ग पता चलत बा। अब हियाँ कौनो देखातो नहीं है सारे। यमराजो नहीं देखात बा, न चित्रगुप्त ही देखात बा। आ हम तब सुने रहन भैया कि जे मरी जात तो ओका यमराज और चित्रगुप्त साथे में लइके आवत है यमलोक, कि अनजान मनई कहूँ भुलाए उलाए ना जाए। लेकिन हियाँ हमरे सथवा तो केहू हइये नहीं ना, हम अकेले कैसे हियाँ चला आएन हो? चली देखी यार, ही गेटवा के अंदरवा देखी केहू हुए यार, मिले तो पूछी स्वर्ग आय कि नरक आय। स्वर्ग होए तब तो मजा आइ जाए भाई। सुने है स्वर्ग मा अप्सरा रहतिन मस्त मस्त। वही मा से एक ठोरे साथ बियाह कइ के यहीं रहा मजे से। वैसे तो हम कौनो बड़ा पाप वाप तो कहे नहीं है यार, स्वर्ग मिले के चाही हमें। चली देखी अंदरवा यार, का मैटर है पूरा। यार केतना गेट है सार हियाँ, या गेट खोला सार, थोड़ी दूर चला तो दूसर गेट I जात, ओका पार करा सार, फिर एक ठी गेट। यार आवत आवत छह गेट होइ गवा, लेकिन सारे अबहीं तक कौनो मनई दर्शन नहीं भवा। अब वहाँ एक गेट देखात बा और दुइ ठी चौकीदारो सारे देखाने अबहीं। अब चौकीदार लाग हैं तो यहाँ जरूर कौनो रहत होए। चली देखी यार अब। अब भैया तब तक तोहरे सब यार वीडियो लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जाएगा। और जे भैया चैनल पर नवा हुआ तो चैनल का पहले सब्सक्राइब कर लिया जा। देख लिया जा नीचे वीडियो के लाल लाल बटन होए, ओका दबाए भैया करिया कर दिया जाए। हाँ। अरे ई सार कवन राछत आवत बा हो? ये मानव कहाँ से आ गया आज? अरे रावण चाचा, जय राम। क्या कहा तूने? राम? अब तो तू गया बेटा। हाँ, तेरी मुंडी को काट के पका के खाऊंगा। अरे रावण जी, अरे रावण जी, हमें ना काटा वाटा, हम गरीब आदमी होई। ए मानव, मैं रावण नहीं हूँ, रावण मेरे मामा थे, मैं उनका भांजा हूँ। अच्छा, तू सुखनखा के बेटवा हुआ? अरे सुखनखा तो हमार बहिन लागा है भैया। अरे बेटवा, तब तो तू हमार बहिनी लागा। रावण हमार भाई समान रहे, हम साथे में खात पियत रहन, उठत बैठत रहन। सच कह रहे हो क्या? हाँ, मेरे मामा तुम्हारे दोस्त थे? हाँ बेटवा, रावण भैया तो हमार लंगोटिया यार रहे। हमरे सब तो हमेशा साथे में रहत रहन भैया, साथे में खात रहन, पियत रहन, उठत रहन, बैठत रहन, पढ़त रहन, लिखत रहन, साथे में हगत रहन, मूतत रहन। अच्छा, तो श्रीलंका से आए हो आप? हाँ, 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 श्रीलंका जान ले, श्रीलंका से आए हम। अच्छा बेटवा, तोहार नउआ का बा? मेरा नाम है हगावण। हगावण? ई कौन नावा? बचपन में बहुत हगनहा रहे का? हाँ, आप तो जानते ही सब, बचपन में थोड़ा मैं हगनहा था, इसलिए सबने मेरा नाम हगावण रख दिया। अच्छा हगावण बेटवा, ई बतावा, ई जगहिया कौनिया? हम थोड़ी भुलाए गा ही, ध्यान नहीं आवता है। ये नरक लोक है, नरक लोक। दा तेरी के, यार हम तो नरक मा आइ गयन। अबकी तो यही रावणवा के भैनवा के सारे बनाई मुर्गा और मजा मारी। अच्छा बेटवा, ई बतावा, तू कब से हियाँ रहता है हो तू? अरे चाचा जी, क्या बताऊं, मैं वहीं जब रावण मामा का युद्ध हो रहा था राम से, तो मैं भी लड़ने गया था, तो वहाँ पे एक बंदर ने मुझे भी मार दिया, मैं भी मर गया, तब से मैं यहाँ पे आ गया। अरे, अरे, रोओ ना सारे, अब हम आइ गए। अच्छा, ई बताओ, रावण भैया तो ना आए हैं यहरिया? नहीं, मामा जी का तो कोई पता नहीं चला, पता नहीं कहाँ चले गए। रास्ते में यही नौ खोपड़ी मिली थी उनकी, तो वही मैंने भी चिपका लिया अपने। अरे सारे रोओ ना, तैं तो सारे बात बात में मेहरारुअन की नाईं रोवे लागत है। अब क्या करूँ चाचा जी? अरे सारे, अब हम आइ गए ही, हमहू का आपन मामा ही समझ। हाँ, रावण से कम थोरो है हम। और बताइए मामा जी, तो मेरी मम्मी का क्या हाल है? उनकी जो नाक कटी थी, वो सही हुई कि नहीं? अच्छा, सुखनखिया के बारे में पूछत है? अबे सुखनखिया वैसेन बा चुरैल खान, जवन नाक साक कटी रही, अबहीं वैसे बा न कटिन। और मंदोदरी मामी ठीक है नी? अबे तोर मंदोदरी मामी भाग गइन दूसरे मनसेधू साथे। हाँ, रावणवा के मरे 15 दिन नहीं भवा रहा, दूसर मनसेधू लइके फुर्र होइ गई, भाग गई धरौआ। बस सारे तैं तो गदहरा के नाईं बिलबिलाए लागत हिस। अच्छा, ई बता, हियाँ यमराज वमराज तो नहीं होते? यमराज नहीं आते, कहाँ उनको टहलने कितना टाइम है। यमराज हमें रखे हैं नौकरी पे, यहीं उनका काम मैं करता हूँ, देखभाल करता हूँ इधर नर्क का। बदले में मुझे पगार मिल जाती है, मेरा भी काम चल रहा है ऐसे। अच्छा, तब तो सही है। अच्छा बेटा, एक बात सुना, हम हियाँ नरक में आए हैं, ई बात यमराज से बताया ना, यमराज से का केहू से नहीं बताया जाना, ठीक है? क्यों मामा जी, आप यहाँ आए हैं, मतलब धरती से मर चुके हैं तभी तो आए हैं? अरे सारे, हम मरा नहीं है वहीं, तो हम ऐसे टहरे घूमे चला आए, हम कहिन चली रावण भैया से मिल आई। अब रावण भैया है ही नहीं है, चल तहिन का देख लिहन, तहिन से मिला। अब आइन गा है तो चल तोरे घर में कुछ दिन रह ली, तोरो कुछ दुख दर्द बांट ली। अच्छा, अच्छा, ठीक है मामा जी, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, ई बताओ, रहे के व्यवस्था व्यवस्था है कुछ? मतलब कि यमराज कुछ देहे हैं कमरा वमरा तनिका रहे का, कि वैसे रहत है, ऐसे बदरवा पे ओल्ला ओल्ला थे? अरे मामा जी, रहने के लिए पूरा महल है यहाँ पे कि आप, ये तो खाली जो पापी आते हैं पृथ्वी से पाप करके, उनके लिए रहता है। हमें तो यमराज जी ने स्पेशल एक महल दिया हुआ है रहने के लिए। चलिए, आप चिंता न मत कीजिए रहने की, पूरी वीआईपी व्यवस्था है। रहने, खाने, पीने, हगने, मूतने, सबकी पूरी व्यवस्था है। हगे से याद आवा, अच्छा बेटा, हगे के ताईं यहूँ लेटरिन वेटरिन बनी बा हो? अरे, वो पृथ्वी वाली लेटरिन नहीं है मामा जी, यहाँ पे वैसे हगा जाता है, वैसे हगा जाता है। अच्छा, ई बताओ, अगर हियाँ से हगा तो वो लेटरिनिया जाके पृथ्वी पे गिरे? हाँ? भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कइ दिया जा और खूब शेयर कइ दिया जा भाई। और जे भैया बहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना के हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कइ दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबाइ दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कइ दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।